यही जमाल घोटा मिलाए दीथे और मामा के पियाए दीथे। जमाल घोटा डाले हैं, अब मामा के देबे, अब बार बार हगिहैं तब मालूम पड़ी उन्हें। पनिया लाए नतिया, पी ले। चल, रुक जा, थोड़ा आई थे जल्दी। का भयो? आई थे, पेट गड़बड़। घमाओ। आओ यार, चलो, घाम है इतना बुरा। चलो, चलो, आराम है। चलो। वाह, का भैया, तोरे हगास इतना लागता? क्या हक है आप? चली यार, अब डुमरियागंज घूम आई, चबियो ना है, मामा से लागत है लिया के पड़ी। चली मामा देखी सोवा हो। मामा, मामा, मामा लागत है सोवा है यार, चबिया कहाँ है? मिल गई चबिया। लगा के मच्छरदानी रजऊ चली। का हो नाती? अरे, यही जात रहे। कहाँ जात हो? जात रहे डुमरियागंज, गड़िया ये धोआवे। डुमरियागंज जात हो? हाँ, मामा कहिन ना। मामा धोआवे कहिन हमरे नतिया का घमो में तने? तब कहिन ना तो हम जात रहे ये धोआवे। चलो, बताई थे का हम। मामा सूझबो? हाँ, वो तुम्हें मर्दे घमवा में लइके जात है, निकारो चाबी, चलो। चलो। चलो, देखी था। चलो। ए विशाल, ए बेटउआ, ते हमरे नतिया का भेजे है ते गाड़ी धोआवे केतने घमो? भाई मर्दे, कहाँ मोका गाड़ी चाबी अभी दिन गाड़ी धोआई? गाड़ी चाबी नहीं गाड़ी है? चाबिया हमरे लगे ही है। कहाँ है, दिखाओ। यह जबिया में ना है, यह जबिया में। हाँ, गड़िया के चबिया कहाँ गई? गड़िया के चबिया हमरे लगा है। कैसे गड़िया के चबिया पाए? ठीक है ना? तब का, हम दीन। हम ना दीन, हम सुअवा रहे। का यार, मामा झूठ बोला। इतना हम सुअवा रहे न। तो हमरे नतिया केतना दिन पे आऊ तो है, तो वो का गाड़ी धोआ घमो में भेजत है, हाँ? हैं? देखो ना। चाबी वाबी। ये चोराए हुई। नतिया हमार नाहीं चोराई, हम जानी थे तो खराब आदमी है, जात रहन गोड़े हम। और तो ऐसन के है, देखो नाती, अब तू जाओ कहूँ खेले ओले जाओ, अब एका हम समझाई दी थे कायदे। ठीक। हम जाए के सऊदी कमाए। सऊदी जा तो पहले बताए होते यार, हमरे मौसी एक ठो लड़का है सऊदी में, लगवाए देते जो है, जौन काम कहे होते। लकड़ा फर्नीचर के काम। लकड़ा फर्नीचर के काम करबो? ए मर्दे, लकड़ा के कौन काम करबो? ट्रक उरक चलावे जानत हो? नहीं। मोटरसाइकिल? साइकिल? नहीं। कुछ चलो ही नहीं जानत हो तू? नहीं। मोबाइल चलावे जानत नहीं, जाता। बस तब्बे कही थे, ई लागे काहे ऐसन होई गवा। बस ये मोबाइलिया चलौते रह जाबो। चलो, साले को लूटते हैं, वो दोनों बैठे हैं, ये देखिए। पैसा निकाल, चल। पैसा निकाल। पैसा का करबो बे? पैसा, हम लोग चोर है, पैसा लाई, निकालो। अबे हमसे का लड़ा तू? लड़ा को तो हमरे मामा से लड़ो ना। मामा तुम्हारे कहाँ है? बुलाओ अपने मामा को। घर पे रुको, बुला के लेके आए। चलो, मामा के बुला के लेके आओ। छोड़ो। कुछ साग सब्जी। हाँ, चलो। और तुम्हें का लावे के है? लहंगा लावे के। लहंगा टुकली उकली लावे के रहा। ठीक है। तुम्हें? हमहू साग सब्जी लावे के रही है, नतिया आई का हो मामा, कहाँ जात? बाजारे। बाजारे का करे? ये लहंगा है, सब्जी जात ना। चलो ठीक है। बप्पा पानी मंगा दे तो। हे, पनिया लेके आओ तो नतिया। ठीक है, लेके आई थे नाना पानी। काट। यही जमाल घोटा मिलाए दी थे और मामा के पियाए दी थे। जमाल घोटा डाले हैं, अब मामा के देबे, अब बार बार हगिहैं तब मालूम पड़ी उन्हें। पनिया लाए नतिया, पी ले। लो मामा, पनिया पी ले। रहा दे कि तो डब्बा ठंडा पी लेबे। ले जाओ, जाओ। अच्छा लाओ, पी ली। लियो। पियो यार, का बात मंगाओ। चलो। चलो। भाई, टेंशन रुक जा, थोड़ा आई थे जल्दी। का भयो? आई थे, पेट गड़बड़। घमाओ। आओ यार, चलो, घाम है इतना बुरा। चलो, चलो, आराम है। चलो। वाह, का भैया, तोरे हगास इतना लागत? क्या हग के आओ? यार, हरदम हगत है, बार बार दौड़त है। का हो नाना, का होइ गया? अरे नाती, का बताई, ओकरे, तोरे मामा के जुलाब होए लाग, पता नहीं। चलो ना हमरे संगरिया बजरिया। चलो। चलो, काटे ना। चलाए लिया थे गड़िया? हाँ, चलाए ली थे एकदम भर्रा। चालू कर। अरे। चालू कइ दी नाना। तब का, चालू करो, चलो। अरे, हथवा वाला नहीं हुए? हाय, हाय, सेल्फवा भुलाई रे। हाँ, तो हथवा से तुम्हें का पता है, कुछ मालूम नहीं। चलो। अरे बाप रे। का भय हो? अरे नाना, पेट्रोलवा खतम होइ गयो। जाओ, हले पैसा डलाए आओ। कितना? 4000 रुपया लागी। 4000 रुपया लागी। 4000? तब का? 4000 लागत है। तब का? ले बाबू, 4000 ले, डला के लइका। हम तो परेशान हो गए हैं। पता नहीं कौन मेर मामा गड़ियो चलावत है, पैसो नहीं, तेलवो लो नहीं। क्या तेलवा डला के ला फट से। जा जल्दी। ए नाती। नाना, पेट्रोलवा डालें, चलो। चलो, बड़े घाम है, बजरिया से आई। अब तो रोवा वाला, आज रह बाजार हुए। चलो। चलो। ई लियो, फिर से अब देखो। का भाई? लागत है गड़िया खराब होइ गया। सार कवन मेर राखत है वो? तो पूरा खराब होइ गया है। तो बनवावे के रहा तो जा बनवा ला। जाई तो बनवा, बहुत पैसा लागी, लागत है 65,000 रुपया लागी। 65,000? तब का? 30,000 के गाड़ी और 65,000 लागी। तो वो महंगाई गया बाप। 65,000 के गाड़ी? 65 लागी। अरे, 30,000 के गाड़ी 65,000 बनवाई लागी। चलो ठीक है, एक ठो हमार दोस्त है, वो 8-10 हजार में जौन है, कई दी, ऐसे ना है दिक्कत, 8-10 हजार में कई दी, दियो। हाँ। ठीक है, लई जा भले। का यार, ओका हम सारे के बताई थे, कौन मेर गाड़ी लागत है, दिमाग खराब। पता नहीं कौन मेर गड़िया चलावत है। जा बनवा के लाओ। एकदम खराब रहत है। का करबो? 8-10 हजार लाग गए। चलो। चलो तब। चलो। ए, का भा, कुछ लाओ ना? का लाई? चूतिया कैसन गाड़ी रखत है, एमा 10,000 तक लाग गए है। 10,000 तक? हाँ। का एमा लागबो? अरे, वो बाद में बताई, चलो, अब हम बताई। चलो। 10,000 लाग गए। का लाग भैया, बताए तो भाई ने। अरे, वो खराब होइ गया रहा। का? गड़िया खराब होइ गया रहा, बाद में बताई थे। अब्बे का लागे बता। अरे बताई थे मामा, उम्मा जो तीनों इंजनवा खराब होइ गया रहा गाड़ी। उम्मा तीन इंजन कहाँ रहता है? अरे रहत है वो अंदरवा इंजनवा का अंदरवा इंजन ना। अच्छा। हाँ यार। तो 10,000 ओकर लग गए? अरे वो हमार दोस्त रहा, वो तो कहा पहचान के रहा, तब बनाई दी। अच्छा लाओ अब चबिया। चबिया नाना कहिन ना दियो। वो का है? नाना से जाओ पूछ लियो, चाहे नाना कहिन ना दियो। चल। हाँ। हेलो नाना, चबिया। लाओ नाती लाओ। नाना वो जात रहेन यार घूमे। कहाँ घूमे जात रहे? जात रहेन, थोड़ा देते हो चबिया। जा तो घरा से साइकिलिया है, लिहे जा। साइकिल से जाबे, अब बेइज्जती होई दुनिया भर के। तो मोटरसाइकिल से इज्जत होई? हाँ, वही ना। अभी 10-12 हजार लगाए हैं। अरे नाना, तू हमसे प्यार वार नाहीं करब। नाही नाती, ऐसन बात नाही। तब अब तक तो चबिया दे दिए होते। अरे तो अभी 10 लगाए हैं। अरे 10 लाख नतिया से बढ़ के है, 10,000 रुपये बा तुम्हरे। नाही बढ़ के है लो नाती। हाँ। तो गुस्सा न हो, जाओ अभी हम गोड़े थे। ठीक है, हाँ, जाइत है ना, घूम के आइत। चलो ना, आवत है। अरे मत दे, हमार नाम गजोधर ही, बैठा रह, जब तो नहीं आई, बैठो। चलो, मत दे, आओ। अरे मत दे, बैठो। अरे रुक रे, रुक रे, रुक, रुक। तोर मामा कहाँ गए? घर है। मामा बोला के, बोला के लेके आए थे मामा, तोर घरे का? अरे वही है, जाओ यार, तीन घर छोड़े, चौथे घर पर कहीं। का नाम है? का नाम है? दम हो जाओ उनसे। का नाम है? अरे वो बंसी नाम है। चल ले। बंसी का घर कहाँ है? बस भैया, ये दो घर के आगे है, जाओ जाओ। सलाम अलैकुम। चंद्रयान 3 कौने सरकार के मांगे है? नरेंद्र मोदी। तार का नाम है? सुन, तार का नाम है? बंसी। ए, ई का? मुंह नीचे मार। कौने नाते सारे कुल मार के गए हो? बहुत मारिन सारे जोन है। कवन नहेन हरे? यार, वीडियो बना, लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन दबाना मत भूलिए।